साड़ी में कढ़ाई नहीं होती है, मैडम जी के तोहरे याद में पढ़ाई नहीं होती है। मेरा नंबर नंबर यार नहीं है। अगर कभी के मिले को सीधा घरे कांटेक्ट करा करें। रोल नंबर बताओ। 67। 67। हिंदी में बता मैं। हिंदी में? मैडम जी, ई जेड बनाए हैं कि पूरे चकबंदी आई गई दिन में। तोरे का समझ में आवत बा? आहे त ई जेड पर लागत रहन चकबंदी एमे। वो सर्वेश नहीं आया है, जाओ उसको लेके आओ, पकड़ के छिना के लेके आओ। चकबंदी एमे। वो सर्वेश नहीं आया है, जाओ उसको लेके आओ, पकड़ के छिना के लेके आओ, उठा के लेके आओ, जाओ। मैडम जी, ओसी हमसी भवा उनके घरे झगड़ा, नहीं जाएंगे। ठीक। घर से झगड़ा हुआ है, स्कूल से कोई मतलब नहीं है, जाओ लेके आओ, हम कह रहे हैं, बोलना मैडम बोली है। मैडम जी, जात है, झगड़ा मैडम जी, मौजाई। जाओ। मैडम जी, हम मौजाई। चलो, आओ, चलो। लाना उसको। ठीक है। बाबा, इधर किसके घर है? चलो। दादा जय राम। जय राम। चल बेटा, ना कब पढ़ाई जाए? कब पढ़ाई? लेकिन स्कूलिया में तो आए ना, आए ना, आए। ओकर स्कूल कौन आ जाए थे? कौन है? तोहार सब कौन स्कूल है? हमार साहब है इंग्लिश मीडियम। इनका सब छोड़ा। चला, हमको मैडम जी कहीं ले जाए, घिसिया पिसिया क्या जैसे ले जाएगा इन्हें, ले जाएगा, चला। चला। अब। अरे जाओ ना, जल्दी कर, जल्दी। अरे भाई यार, रेड यार, जल्दी मारो यार। अरे यार, किल नहीं होते यार। ए, उठ, उठ। उठ, उठ। अरे यार भाई, रुक जा। ए, अरे रुक, तू। रुक। यार, तुम लोग कहाँ से आ गए? पढ़ाई गया। अरे, पता लगा है, पढ़ाई गया है। मैं आज मोबाइल के पबजी खेलता है। अरे, हमार मोबाइल के तू कहाँ छू गया? चलो, मैडम जी बुलाते हैं। पकड़ बे, टांग, टांग पकड़, टांग पकड़, टांग पकड़। ए, वो तो आते रहे, ए, ना, नहीं चला। हाँ, चल। अब तू चला। चल। कल्लू आ गए। कल्लू आ गए। उतार, उतार, ए, आराम से उतार, आराम से। उतार। मैडम जी, जाना तू? पबजी खेल रहे हैं मोबाइल में। छोड़ बे, चल बैठ, अपन पढ़। घर से निकला पढ़ने के लिए, यहाँ पबजी खेल रहा था। मैडम, नमस्ते। हाँ, बैठ बैठ जा। बैठ। ए, बैठ। ए, ना हो, तू ये ना मेरे साथे रहे। हाँ, बैठा। उसका दो जन का मतलब नहीं, तुमसे मतलब है। तुम कहाँ गए थे? बैठा ना तो मैं मारबो कर। खेलत रहे। पढ़ना लिखना नहीं है, खेलना है। इसको हो कि ये दाल क्या है, क्या है? क्या खा के आया है बे? हम क्या करते, क्या ABCD पढ़ के बच्चों को सुनाते हैं। जा, जा, एकदम अपन सब के स्टूडेंट का नाम रोशन करा था। A for apple, madam जी की मार चप्पल। वो लिखा है उसमें, भांग खा के आया है कि दारू पी के आया है? मैडम जी, हम तो दूध पिए रहे। दूध पिए, सही से पढ़ के सुनाओ बच्चों को। A for stick. जा पढ़, भांग खा के आया हूँ, चुपचाप बैठे, दूसरा बच्चा बुलाओ तुम। गुंडागिरी करित कौनो ऐसे की मजाक। वहीं बैठो, वहीं। चल बच्चे। पीछे में। हाँ, मैडम। आप आइए इधर। आवत है मैडम जी। मैडम जी, जी। हमरे ABCD ना आए आवत। तो का आवत? एंटरटेनमेंट आवत, गाना गावे, भौकाल। अच्छा, गाना याद कर। गाना सुना दी मैडम जी आपके? हाँ। बैठ गए ही। हाँ, बैठो। इस पे मत बैठो, इस पे बैठो। अरे, यहीं बैठ जाता है। हाँ। पादना मत हो। नहीं मैडम जी, ऐसे ना। मैडम जी, आपके लिए बहुत बढ़िया शायरी लिखे बानी, सुनाई क्या? हाँ, हाँ, सुनाओ। काली काली साड़ी में कढ़ाई नहीं होती है, मैडम जी के तोहरे याद में पढ़ाई नहीं होती है। ये कौन सा गाना है? कहाँ रिलीज हुई थी? भोजपुरिया। भोजपुरिया। मैडम हम जानी था, हम हमने कभी नहीं सुना ये गाना। मैडम जी। अपन इंटरनेट पे मंगाना हो तो या देखा। गाना गाने का हो। मनीष, तुम आओ। मैडम जी, मार करवा। लाओ। Z Y A R। उल्टा भरे का? उल्टा भरे का? जो उल्टा पढ़ा था। चल बैठ। चल बैठ, चल बैठ नीचे। हमारे नंबर नंबर याद नाहीं है। अगर कभू जे था मिले को तो सीधा घरे कांटेक्ट करे करे। मैडम जी, मैडम जी, हमार नंबर ले। नंबर नाहीं पूछत है, तोहार नंबर ना चाहिए, इनका रोल नंबर पूछत है। अच्छा, हम तो मैडम जी, हमार रोल नंबर है 67। हिंदी में बता मैं। हिंदी में? हिंदी में 345। अच्छा, चलो बैठो। पढ़ाई खत्म। आप लोग अपने अपने घर जाइए, कल सुबह याद करके ढंग से आइएगा। ए बे, चल मैच मंगाई, चल मैच मंगाई, चल मैच। छोड़ दे लबा, हम ज्यादा मेरे चल मैच खेले, चल। नमस्कार भैया, प्रणाम। आप सबको स्वागत करत तानी अपने न्यू वीडियो में। काहे मैडम जी वाला वीडियो देखत गया और कैसे लगल कमेंट कर दे। ए, रुक बे। कमेंट कर दे जाए भाई साहब, बहुत प्यार और सपोर्ट आपन सब बनाए रख्या। आप सबके ये करे क्या है? सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे, कमेंट करे, कौन सा लेकिन हम से इतना मेहनत करते ही, आप सब मेहनत करते ही ना। जी, subscribe, like, like, subscribe, comment कर दीजिए भाई साहब। और कमेंट आप फेवरेट पार्ट कमेंट करे भाई साहब। ए, रुक बे। देखा, हम